ले भैया, 500 का। चुप रहा, बोला जिन भैया। डबल करने। अरे चुप रहा, कहा बेचा तहा कहा? पैसा डबल। चुप, कहा बेचा तहा कहा तही? पैसा डबल करने। अरे बाप रे, चली आज यहाँ गाँव कौनो मुवक्किल बेझाए जाते त हमार काम बन जात खर्चा खातिर। ले भैया, आपके गांव में, आपके घर के दरवाजे के सामने, आपके ग्राम सभा में आ गया डबल करने वाली मशीन, पैसा डबल करने वाली मशीन। 10 का 20, 20 का 50, 50 का 100, 100 का 200, 200 का 400, 500 का 1000। तुरंत फटाफट डबल करने वाली मशीन आपके दरवाजे पे। पहली बार मेड इन जापान की कंपनी लॉन्च की है आपके दरवाजे पे। कंपनी से सीधा मैं लेके आया हूँ। कवन यार मशीन बेचत है पैसा डबल करे वाली? भैया, पैसा डबल करने वाली मशीन जो आएगा, एक ही मशीन बची हुई है, पहले पाएगा, पूरे गांव में सबसे बड़ा आदमी हो जाएगा। रान परोस वाले ए भैया, कोई है? अरे रान परोस वाले न जान पाओ, पहले एका बुलाए के अंदर करी, नाहीं ती रान परोस वाले। ए भैया। डबल करने वाली। का? अरे भैया, फड़ी पर लेका। भैया, आओ पहले अंदर। का बा भैया? अरे रान परोस हमार सुन लेंगे भाई। ले भैया, 500 का। रहा, बोला जी भैया। डबल करने। अरे चुप रहा, कहा बेचा तहा कहा? पैसा डबल। चुप, कहा बेचा तहा कहा तही? पैसा डबल करने। जब धीरे धीरे, अबहीं रान परोस हमार पटीदार बहुत हरामी है, अबहीं सुन लेंगी दौड़ा ही, का बेचा तहा कहा तही? पैसा डबल करने वाली। और धीरे से। अब आप पूछ रहे हैं क्या? आराम से, आराम से। अच्छा। का? एक मशीन मेरे पास बची है, पैसा डबल करने वाली मशीन। अरे भैया, कितने 20 का 50 डालो, 20 का डालोगे तो 40 होगा, हाँ। 50 का डालोगे 100 होगा, हाँ। 500 डालोगे तो 1000 तुरंत। कितने का है भैया? बहुत ज्यादा कीमत नहीं है उसका। हाँ। कंपनी का बना हुआ माल डायरेक्ट आपके गांव में बेचने आया हूँ, प्रचार का माल है, मात्र 500 रुपए में है। अरे भैया, रान परोस देखा गाड़ी लेके आवे लागिन, धीरे धीरे बोला। हम ही कहत ही कि मशीनिया हमका दइ द्या, हम बड़ा आदमी बन जाब कि नाहीं? ये रातों रात आप करोड़पति, जितनी रात तक आप जगेंगे, उतनी रात तक डबल होता जाएगा। पूरी रात जागब। हाँ। मशीनिया दइ दे भैया। 500 रुपए दो पहले। तुरंत देते। हमका बताए दे कैसे डबल होई। बस। हाँ? 500 को दो पहले। हमका बताया डबल कैसे होई? ये तो आपका किस्मत है जो आपके दरवाजे पे में, पड़ोसी आपको पाया होता तो पहले से लखपति हो गया होता। 500 देख ले, करा करा 100 का है। अरे एकदम। बहुत खुद किस्मत वाले हो जो आपके पास ये मशीन मिली है। अरे, हम ऐसे रखते रहे। रजिस्टर देखो, कितने आदमी को हमने दिया है, देख लो। यहाँ नहीं, पाकिस्तान से बेच के आ रहे, बहुत तंगी है वहाँ। 50-50 मशीन दे के आ रहे हैं अभी। ढेर मनई यहाँ, सुक्खो, मुक्खो, सुक्खो, चुक्कू, पुक्कू सब हैं हो। भैया तुरंत, भैया एकदम समझ लो तुम्हारी किस्मत जाग गई। जल्दी दे। अब कागज है इसके लिए आराम से। ये देखो, एक का डबल करने वाली, पैसा डबल करने वाली मशीन। भैया, हम डबल दिखाते हैं। अब हम आपको दिखा रहे हैं। देखा, मुँह अंदर वो दिखाते हैं, बना के तुरंत दिखा रहा। कैसे, कैसे डबल होए? देखो, ये आप ऐसा मशीन रख दो कहीं पे, पकड़ो ऐसा, आराम से 500 का नोट ले लो, चाहे 100 का, चाहे 200 का। ये देखो, डबल हो गई कि नहीं? हाँ, डबल हो गई, देख रहे? हाँ। हाँ, हाँ, 100 यार, 100 यार, डबल। अब रातों रात आप अमीर हो जाएंगे। अच्छा। भना भन उसमें से निकाल के रखते जाओ। अभी मत निकालो, ये रात 1 घंटे बाद जब हम जाएंगे वहाँ से एक्टिवेट करेंगे तब काम करेगा। नहीं, जल्दी। अभी खाली आपको डेमो दे के वहाँ हमको जमा करने पड़े। देखो, 500 का ये एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच है ना? हाँ, ढेर। पाँच उधर, हाँ, हाँ। 1000 हुआ ना? हाँ, 1 मिनट में 1000 तुम्हारा बन गया। अब ये हम लोग इसके लिए नहीं रखते, कंपनी हमको देती है, जा जा के गाँव सप्लाई करो। एक मशीन और एक आध दिन लेता, हमार बेटौनो बा। ठीक है, बहुत सपना देखा डबल करे की। ठीक है, ठीक है। अरे आ जाएगा, हाँ। तुरंत, तुरंत जल्दी लेके आया। पानी नहीं पीबे भैया? पानी नहीं है, पानी पीने के लिए अभी हमको जाना है चीन देने मशीन अभी। चलते हैं, हाँ? हाँ, चला। रातों रात हम बन जाब करोड़पति। और ये पटीदार हम, अरे, पूरा थार लेंगे। अब आज रात के हम थार छापा पाई। अब मीटर एकर बढ़िया पलस्तर उलस्तर कराए के लगवाऊ, एकदम बढ़िया से। अतरा पतरा सब हटवा दे। वो डहरा वहरा एकदम बाउंड्री में चमका है। का बाबू? के बहुत ई सब का हुआ, ई सब? हम लखत रहे बेटौना हमार लंबुआ कहाँ का, जल्दी आवे। का बा? हमका कि सिगरेट बा। कवन, पिए वाली? पिए वाली ना। तो? पैसा डबल करे के। कहाँ पाया बाबू? मशीन खरीदे हम। अरे दिखावा यार, कहाँ पाया? यार, आज मिली, आज बेचत रहा, ओका हम जल्दी से खींच ली कि ग्राम पड़ोस वाले जान न पावइ। ई बहुत अच्छा काम करे यार। जानता है? तबही तू कहा था का कैसी चीज? हाँ, ई बाउंड्री उंड्री मारे, एकदम पलस्तर कराए, एकदम लाइट वाइट लगाए, इन्वर्टर, सौर ऊर्जा उर्जा सब बढ़िया बन। 5 दिन अंदर सब काम होई। अरे कुछ चेक करा, डबल कइके। अरे डबल के बताए कब हमके लंबू बेटौना हो तो उसी डबल कराई हम। लावा, ओका लावा। कहे बाटी। हाँ। एक मशीन हमरी बेटौना को लइया दे। अरे और को यार, डबल दू दू तब दोनों बाप मिल के मारे। दिखाई। अरे यार, लागत बात होगा चूती बना गए। अरे चूतिया ना, डबल करे, हमका दिखाए सु डबल कई कैसे। अरे यार बाबू, ला मार। ला पैसा, ला पैसा, ला। 50 में डबल करा, ला। ला, डबल अब देख, करा। पकड़ एका। हाँ, डबल करा। देख, 50 या 50 ओरी दिखात है ना। अरे यार बाबू, तोहका एकदम चूतिये बनाए देहेस। काहे? शीशा अटे यार, ई डबल का दिखात है, मुँह में डबल दिखात बा, देखा। अरे यार। तो का लाई, कितने के लेहेस? वो काहे मशीनिया डबल दिखाए थे यार? 500 रुपया के यार। बाबू, लाई गया, 500 रुपये तू गया, लाई गया, जा, एक दिन दिहाड़ी गई। गई? और का यार, तोका चूतिया बनाए देस, बड़ा आई या। एमन यार। यार। अरे यार, सब कुछ डबल दिखा, मऊ तू डबल दिखा, बुआ। ई सार, ई कतो होई अबे। 10 रुपये शीशा तो सिर्फ 500 लग गया, पकड़ा 490 लग गया साहब। पकड़ा है ना, कानून का। कहाँ गए रे? चला जल्दी यार बाबू। अरे पकड़ एका 490 के लाई, कहाँ गवाई? कौन यार बाबू, दिमाग बहुत सही लगा रहा, सोचे रहा डबल करे वाला पाए है, आपन मेहररुओ डबल कर लेबे भन्न से। अरे बहुत दुआर से रहे यार, हमको बड़ा खुशी हुई छप्पर फाड़ के आवत है। लेकिन एक ना जानता कि लात मार के चला गा। जल्दी बाहर तू देखा यार, हम देखी, जल्दी जा, हेरा सारे। का बताई?